का करी भैया, बारिश के समय आ गया, आषाढ़ लाग गा महीना। चाचा, का हाल है? ठीक है भैया, का करी भैया? अरे यार, तो बेटौना का करत है? बेटौना भैया, देखत है तनी आके सोवत है, आषाढ़ का महीना लाग गा है। ठीक है। सही कहा। हाँ? यार, बारिश समझ गया। यार, मोरे तरफ छपरा। हाँ भैया, का करी? ओकर जब से शादी ब्याह कइ दी, तब से उ तनिया के सोवत है। हाँ, ओकर समझ में नहीं है। और नाश होइगा भैया। हाँ। और काका, शादी ब्याह होके ना करत, अरे जब से शादी ब्याह कइ दा, बहुत बर्बाद होइगा। अरे का करी भैया, हम कहे शादी ब्याह कइ दी, ससुरवा सुधर जाई। अरे काका, वो बर्बाद होइगा यार। सुधरबो नहीं, वो एका सारे के मार मार गिराइ देबा। सारे बेवड़ा का वहीं बताई हम। कितनी उमर दुलहिन देतू ना बता। अरे कौन है रे, कौन है रे, कौन है? तोहार बाप है सारे। कुकुर, हियाँ पंवारा बुधाई गावत है, छपरा छावे के परा है। ए, बता बाबू, कहाँ जगह, बता, बता जल्दी, बता। छपरा छावे का है, तोहार शादी ब्याह कइ छपरा हमारे छावे का है, तू कहाँ छावे का है छपरा? सब दिन हमही करबे। और क्या करी? हाँ? शादी ब्याह काहे बरे हमार करे, हाँ? शादी ब्याह करे तो कहीं ही बरे करे है। कहाँ हम जाई? काम कइके बना के खवाई। कहाँ जाई छपरा? बताओ, कहाँ बात करते? पियरे का हम काट के आवा हल्दी। चला ठीक है, जात ही पियरे का हम काट लावे, जात। जात ही जा। और एक बांस नहीं, दो बांस काटे। चला ठीक है, दो बांस काट के लाओ जा। सियम्मर के में नहीं काटे का है? हाँ? सियम्मर का है मैं? पियरे का हम काट ले, नहीं सेम्मर का हम काट ले। चला अच्छा ठीक है, तू जा, जा भैंसी पानी वानी पियावा, हम जाते हैं, जा, जा तू भैंसी पानी। हल्दी आए काट के नहीं। हाँ, हाँ। चला ठीक है। ओको खुटरवा तो गाड़ी परी। हाँ? खुटरवा गाड़ी परी ना। खुटरवा बरे हम टायर मंगवा ली, तू जा। चला अच्छा ठीक है, तू जा, हम जात है काटे, जा, जा। अरे तहार ना बुलाए जातिन, कहाँ जात है? हमार खूने खौलत है। कतो जाए लगा करे, कहाँ कुछ लेके जात है, कहाँ लेके जात है, जात है पियरे के बांस काटे। बांस काटे ना जाया माटी दनु, पहले जा चाउमीन बर्गर चाट लेके आओ बाजार से जाया। अगर मैं यही तू राजी रहत, इतनी महंगाई दावे जात है, चाट चाउमीन में बर्बाद हम हो जाते हैं। बाप हमार ससुराल साला हमका सोवे नहीं देते 1 घंटा, सोवत रहा पानी बहा दिए थे लाई। उस काट के ले आए कि नहीं लाए? हैं? एकरे चाट चाउमीन से हमार दिमाग खराब है। मोदी के जमाने में इतनी महंगाई है, 15 रुपया का बर्गर हो गया है, 10 रुपया का चाट हो गया है, लेकिन ये चाटे चाउमीन में ही दिन और रात बर्बाद रहा था। हियाँ का करत है तू? का बा बाबू? बसवा काट के लाए? जात है तू तो दिन और रात हाँ? खवाने रहा तो का चाहते घर में रहुआ आज कि नहीं? हम रहा नहीं, हमारे मेहरा तू देखा, हम जात है बांस काटे।